अरे दखिनहा, ई तो खाना बहुत बढ़िया बनाई बाटे चमेली बहिनी। अरे हमार जिज्जी, इतना बढ़िया खाना बनावत ही हमरे चमेली बहिनी, इतना बढ़िया खाना बनावत ही कि काव कही जिज्जी, खाई लियो खानवा ना, तो राम दे 10 दिन तू नाई अतर पइबो हमरे चमेली के हाथे क बनावा, खाबो जरूर। अरे जिज्जी, हम ये कहवे करबो। अरे नाही बहिनी, कितो हमरे दुलहिन खाना बनावत हई और फिर कितो तुही बनावत हई। हमरे दुलहिनो बहुत बढ़िया खाना वाना बनावत हई। कहो दुलहिन। हाँ मम्मी, सही कह रही हो। अरे दखिनहा बहिनी, एक बात ही है। अरे पता नाई का निकाव होई गए, का बोलत है, पुरबहा कहीं आई कि पुरबहा सुतारिया बोलती नाई बहिनी, बोलती नाई पुरबहा। अरे जिज्जी, बोलइ भतार काटो चाहे ना बोलइ, अरे सुखे बियाह कराए दियो ना, तब उनके खलबली मचा है, कुल धना अकेले हड़पा चाहती रही। ठीक है कि सुखे बियाह नाई होई तो कुल धना हमही के मिली, लेकिन अब का करें जिज्जी हो, अब मनई मन उनके का बोलत है, काटत है चुन्ना। अरे दखिनहा बहिनी, नाई जानियो, पुरबहा जात रही ऐसे गोबर पाथै खरिहाने में, हमहू जात रहे, ओनसे मिलत रही तो कहत रही, "का हो जिज्जी, आओ, का बोलत है, कलिया मिली है, नाई बोली है, ऐसे मुँह घुमा के बाहर कैली है।" हम कहा, "जाओ, हमहू नाई बोलब।" हो, अच्छा, सुखे भैया आइ गए, लाओ, लाओ, दुलहिन लाओ, सुखे भैया खाना दियो, लाओ। आओ भैया, आओ, सुखे भैया, आओ, निकल आओ, कुर्सी पे आओ, बैठो, आओ। अरे भाई, ई खाना के बनावा, बड़ा स्वादिष्ट खाना है। अरे, ई तहार दुलहिन और झिनकू मेहरारू मिलके बनाई है दुनो जनी। कहो सुखे, तू बड़ा मतलबी यार निकरेव नहीं। अरे पुरबहा भौजी, हम काव मतलबी यार निकरेन? काव मतलबी यार निकरेन? बियाहे क तुहें नेवता दई के तोरे नैहरे आयन बाटे, और देखाए नाई परी हो बियाहे महिया जानियो। आज तू का बोलत है, हमरे जब 4-5 दिन बीत गए बियाहे के, तो तू आज नैहरे से आई हो घरे, और हियाँ आई हो मतलबी यार निहारे। चुप रहा सुखे, बस इतने में है, आपन इज्जत संभाल के और चुप्पे में रहो, नहीं तो यक्का करम तहार छोड़ब नाई। और जितना पैसा हमरे मर्दे से लिहे बाटेव, सारा कल्ले में वापस कइ दियो। हाँ, बस इतने में है। और आपन छोकरी लइके ना हमरे घरे देखाए न पड़ो। देखब ये मोटका कितना दिन राखे रही है। ए पुरबहा हे, जबनिया सोझन निकाले नहीं, राखी लगा खींच ले जबनिया, एक बात तू जान लिहो, जानियो, औकात से बढ़ी के बात किहो भर ना, नहीं इज्जत उतार लिया तहार वही लागे, जानियो, बक्सा बनाई, पकड़ के नोच नाच के धई दिया वही लागे, फाड़ा रहा तहार गल फरवा वही लागे, समझियो, नहीं इज्जत संभाल के बोली वही लागे कौनो बात। और सुखे कहिया, सुखे के बियाह हम करवाए हैं, हम करवाए तोरे छाती भौरी लगावे खातिर, जानियो, ई लड़ियन काम जौन तू करवावत रहो सुखे से, अब करवा लियो, आई गे मेहररुआ, ये खड़ी बाटे, हिम्मत हुआ तो बुला के लेके चली जाओ। सुनो मोटका जिज्जी, तुहाँ हम कुछ बोली तो नाई है, बस तू खैर में इतने में है कि हम्मे जबान संभाल के बात कियो, सीधे जबान निकालो, जानियो, नाई हम्मे जानत बाटी हम कौन मेर बाटी, आधा गाँव हमार हमसे हिलत है, डर के मारा बात नाई करत, जब रास्ता जाई तो रास्ता छोड़ दिया था, जानियो, बस इतने में बाटे कि इज्जत संभाल के बात कियो, वो हम बनवारी कहिया हम इज्जत जोगाई था ना, नाई तो तुहाँ हम सड़क से परग में कई दिए। ई दखिनहिया जौन बाटे, दखिनहिया भतार काटी, एकरे आँखी में करकत रहा, एकरे आँखी में करकत रहा, लेके आई है अपन बहिन बेहाए के कई दीस बाटे। अरे, इतना जोर है तो अपने बियाह लेती जल्दी से ती। ए पुरबहा ए, अब्बा, अब्बा, देखो, बहु बिना थरिया उठा, बाहर मार, तोरे मुँह पे ये भचाक सती, बता चश्मा वाले ने टूट जाई चश्मा, भतार काटो नहीं कहे, बड़ा तो मिन मिन लागत है नहीं। अब्बा, अब्बा, तुम्हें मारब एक कोरवा से दुई कोरवा मुड़वा तार फाट जाई। अब्बा, पुलिस थाना होई, एक बात तू जान लियो, हम बड़ी नंगिन बाटी, अपने गांव में मशहूर है जानो, बुढ़िया बुढ़वा हमार दंग में आई के कचाई कहीं हमें बांट के लगे कई दिन बाटे, समझियो, हमें तो कम जानियो ना, ना यक्का जनी के छोड़ा बनाई, तोरे सात पुश्त तक गरियाई, तोरे भौजी के जे भतार काटो बाटी, एक जनी यार वार चोरिये करत उन्हें बीतत, और तोहरा एको करम नाई छोड़, तोरे बहिन के एको करम नाई छोड़ जानियो, सात पुश्त तक आगे पीछे गरियाई, और इतना गारी बक्कब कि तहार आवे वाले आल औलाद लूला लंगड़ा पैदा होई हैं। अरे मम्मी चुप रहो, लड़ाई ना करो मम्मी, उस दिन भी आई थी, ये बहुत बोल रही थी। कहा सुखे भैया, कहा ही लगे, कहा, कहा ये इज्जत संभाल के यहाँ से चली जाए, कहा। अरे जो सुखे बोल दिहिन ना, तो सुखे का ऊ दुर्गति करब, ऊ दुर्गति करब ना, कि सुखे का जनिहे वही लागे। नहीं सुखे इज्जत संभाल के खाना खाई लो या खाना धई दियो और चलो इज्जत संभाल के घरे चलो। ये तुम्हें रहे के नाई है, एक बात तू जान लियो। अब हे चश्मा हे, अब ऊ तमाचा मारब ना कि तू गनगन गनगन नचबा वही लागे, और तहार चश्मा वश्मा सते सरक जाई ना। इज्जत संभाल कहिया, वो नहीं कुछ बोलेउ ना। अबहीं तक तू बोलत रहे, हम चुपाई मारे दुलहिनिया बनी रहन, लेकिन अब्बे तहार चमड़िया हम उधेड़ लिए, एक बात तू जान लियो। अब्बे तोरे मुड़वा में एक बार रुकी नहीं, अब सारा नोच के धई दिए थे। सुनो, जैसे कि हमार बात तुमसे नाई हुआ है, हमार बात सुखे से हुआ है, और सुखे से हमें बात करे दियो जानू। सुखे के इतनी हिम्मत कैसे भई कि बिना हमसे पूछे और बिना हमरे इजाजत कहिया तुहैं एक ठो बवाल लेके आइन है, पाल लिहिन, और तुहैं जहाँ से उठा के लेके आइन है, वहीं इज्जत संभाल के कूड़ा वहीं बहाए काम ले जाए के। अरे हो लियो, हो लियो, यतना ये बढ़ चढ़ के बोलत ही, तनी पकड़ो तो दुलहिन खनवा, अबे देखो ना हम का करी थे। अबे तो ना हम लई गई लिया थे, पर के बड़ी बतकही आवत है। का रे चश्महिया, अब बोल, अब बोल, तोकरे हिम्मत हुआ, बोल चश्महिया, बोल, बोल, अब देखू तमाचा मारी ना, कि अब तोकर चश्मा उश्मा जाए समुंदर में पड़े, बोल। सुखे हम घरे जाई थे, लेकिन अब्बे आए के हमसे मुलाकात कइ लिहो, नाहीं तो फिर देखो, और खेत बारी आपन जोते बोवे के निस्बत में खेते किनारे जायो ना, जानो, और ना घर में अपने हलो, जितना हमार पैसा